रे बाप, ई तो ललकी भतार काटी में केतना टमाटर फरा बाय दादा रे दादा। देखते मान ससिया न ला मिलत बा दादा, सिनवा पिराए लागे, एतना टमाटर फरा बा। अब्बा एक ठो मांग ले तो नाकी में लगावे खातिर ये नाई दे सकती। हाँ, मरत ही उखरी परती बाटे, देख लियो ई केतना टमाटर बुआवा बाय वन के। ये हमारी ददई रे दादा, और जिंदगी में एक टमाटर दिही नाई हम्मे। तो कौनो बात नाई, आज इनका हम तूर लिया ढेरी के, तब ओकरे बाद में जा बस। दखिनैया, हे दखिनैया, आओ रे, आओ, तूर ले यार, आओ। दखिनैया, कहाँ रहि गए? अरे हमार जीजी हो, तोरे पीछवे खड़ी है जीजी, हमरे चक्कर आवत है जीजी, बेहोश ना होइ जाई तब तो ताजुब का बात बा ददई रे दादा। देखत हियऊ, देखो केतना टमाटर वनका बुढ़वा बुआए बा ललका के। बुढ़वा बुआए बा रे, हम तो जाने न ललकी बुआए बा। नाई हमार जीजी, बुढ़वा बुआए बा, बुढ़वा। और देखो ई कैसे लदा बाय, कसो कस धई के आपन फरा बाय कि कहूँ तनिका झांका ताके जगह ना आई है जीजी, देख कैसे फरा बाय। और पीछो वैसे फरा बाटे। कौने बात का देरी करत है, चल, चल झपट लियावा जाए धई के। दखिनैया रे, दखिनैया। हाँ, हमार जीजी, हाँ। तूर ले, तूर ले, हाली हाली, हाली हाली तूरे रहो, हाँ, हाली हाली तूर ले, पूरा टपा भइल का। हाँ, हाली हाली तूर ले ना, ये ललकी आई जाई ना तो एको दसा बाकी लगाई नाई। हाली हाली तूर ले, ठीक बाटे। मने बताई दे, ये बुए हैं, एक किया नाई लाग बा, एक टमाटर नाई गला बा, हमरे सब बुआई दिए हुए ना, तो किया लाग गए हुआ, तो जमबे ना करे, टमटरवा झुराई गए हुआ, साँड़ खाई लिए हुआ। लेकिन इनका बुढ़ऊ देखो कैसे बुए है, मारे कुल्ले फरा बा। हाँ रे हमार जिजिया सही कहत है रे, हाली हाली तूर ले ना, ये ललकी भतार काटी की तो आ जाएगी तो कर बुढ़वा आई जाई दादा, हाली हाली तूर ले, ठीक बा, बुढ़िया तो कर गए बाय नहीं रे। हाँ हाली हाली तूर ले जिजी, हाली हाली पूरा टपा भर के तूरे, एको छोड़े ना। दखिनैया रे, हाली हाली तूरे, जो केउ बताई तो कह दिए खरीद के लइके आए हई। हाँ, अरे लइके चल टमाटर के चटनी बनावा जाई नीक नीक, फिर ओकरे बाद में खावा जाई, बड़ा नीक लागी, बहुत नीक लागी रोटिया के सथवा। हाँ, हाली हाली तूर ले, तूर ले हाली हाली। जीजी हो, जीजी, हाली हाली तूर ले, हम तो दुई टप तूरी बहन जीजी, हाली तूर ले तू। अरे हाँ रे हाँ, तूरे ना, हम दुई टप तूर लई गए ना। अबे दुपहरियो में आवा गए बा, दुई टप तूरा गए बा, पछिलहरवा आवा जाई, ठीक बा? हाली हाली तूर ले, लइके चल भाग चला जाए। के हुआ दादा, के हुआ? हमरे खेतों में बरबरात बाय, बोलत बाय, के हुआ है? अरे बाप रे बाप, जिज्जी रे, लागत बाय आई गए, आई गए ललकी भतार काटी दादा, आई गए। हे जिज्जी, उठाओ हाली भागो। अरे दादा, कैसे भागी? तो समनवे काई आए बाय ललकी भतार काटी, कैसे भागा जाए? के हुआ, के हुआ? आए, रह जाओ, रह जाओ, आई था, आई था, रह जाओ। के हुआ दादा, के हुआ? हमार पूरा टमटरा सफारी डारस बाय आए, केकरे बाप बुए आए ना आए? ए दखिनैया, अब हमरे सबके पास ना कौनो उ नाई बा भागत दाव, यही टमाटर के झबिया के पीछे ही कहूँ लुकाई जाओ। अरे हमार जीजी, टमटरवा झबिया के पीछे मा कैसे लुकाई दादा, ई रे दादा। अरे दादा, तो कहूँ हाली वाली के लुकाई जाओ दादा, नाई जो पकड़ी जावा जाए तो बहुत बवाल होई जाई। अरे जीजी, कहाँ करी, कहाँ लुकाई दादा, ई कहाँ लुकाई? तोरे नाते, तोरे नाते कुल होत है जीजी, एका बताई दी तो तू ही हम्मा बलाक लइके आरू, चलो तूर लाओ, तूर लाओ। अरे हरामजादा नहीं का, तुम्हें बलाक लइके आरन तुरबो तो क्यों ढियर का, अब काउ चाही तुम्हें? लियो दखिनैया, भतार काटो नहीं के, लियो हम लुकाई देन, तोहार जौन मन कहे तौन करो तू। अगर जिज्जी हम पकड़ी गएन, तो तोहार नाव हम तुरंत लगाई देबे का बताई दी थे तुम्हें। अरे बाप रे बाप, ये हमार ददई रे दादा, केका भगवती माई लूटत हंगावल लइके जात रही, केकरे रीनी धरे रहा दादा। ई के हमार सत्यानाश कई दिस टमटरवा दादा, चार चार मड़िया तूरे है दादा, ई रे दादा, केका भगवती माई लूटत रही दादा, ई रे दादा। के रहा दादा, के हमार सत्यानाश कई दी दादा, के उछिन्न होइ जात रहा, मरि जात रहा, उखरी परत रहा दादा, ई रे दादा। अरे बाप रे बाप, चली उठाए पहिले लइके चली हम अपने घरे। हाँ, तब कौनो बात जेकर होई तेकर आज हम मारि के अखिया उखिया फुअर देब, जेकर जान पहन हमार तूरे बाय। अरे दखिनहा, दखिनहा, तू कहाँ लुकानियउ दादा? जाओ हरामजादा, मरि गए रे, उखरी परी रहू तू। हमार तो टमटरवे तूर लिहू, सत्यानाश कइ दू, वराती रहू तू, हाँ? और तुम तू लुकाए बैठी है यू। अरे मांगे होतिउ, मांगे होतिउ, हम दइ ना दिए वे, दइ दिए वे, कौन जरूरी रहा चोरावे का है? अरे ललका, अब अब झूठ ना बोलवाओ हमसे, एका तुहा बताए दीत बाए, हम तुहा बताए दी कौने नाते चोरावे आए ना। अबहिन वही दिनवा मांगे रहन तूसे टमाटरवा कि दई दो, चार ठो जाई अपने सब्जी हम नाई दे, तौन तू हम्मे नाई दिहू है। हाँ, अब हम मांगे होतेन तो तू हम्मे देतिउ ना, यही नाते हम तोहार चोरावे चली आयन है, बड़किउ बनत बाटिउ तू। और हे ललका, ललका, हमही खाली नाई आए है, पिछवा तको, पिछवा, पिछवा वो जिज्जी बैठी है, ताकतिउ नाई। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ लुकानी है ददई तू? आही है हमारी दैया रे दई, यस सत्यानाश कई दिहु तोरे सब वराती रहू दादा रीनी धरे रहा जाओ भगवान। अरे 10 रुपया किलो टमाटर बाय, खरीद के खाई ले होती, कौन जरूरी रहा हमार चोरावे का, कौने नाते हमार चोराई तोरे सब? अरे, अरे, अरे ललका तू? हाँ, हाँ, हमार जिज्जी, हम, हमार खेतवा, जेकर खेतवा। तू बताओ, हमरे हम टमाटर चोरावे आए रहू? मने बताओ, हम तुम्हें कितना नीक समझत रहे, तो हम तू आज हमार चोरावे चली आयु है? मने बताए जो राती दिन हम हमार बुढ़ऊ रखाए तो तौन तू आज हमार झपट के लइके जाती रहू। अरे नाई, नाई ललका, हम झपट के नाई लइ जात रहन। यही दखिनहा अम्मा बलाय के लइके आई है, यही कहिया चलो तूरी लावा जाए, ललकी बहुत हरामजादी बात है, चलो ओकरे में झपट लावा जाए, तब हम आए ना, नाई हम ना आए होई। ए जिज्जी, जिज्जी हो झूठा हमार नाव लगाई, वरना तू हम्मा बलाय के लइके आयु है। हम तो जनबे नाई करत रहन कि ललका के टमाटर फरा बाटे, ठीक बाटे, तू ही हम्मा बलाय के लइके आयु है। हाँ, झूठ ना बोलो तू। नाई ललका नाई, ये दखिनहा हम्मा बलाई है, तब हम आए न तोरे में टमाटर चोरावे। कलुआ हमरे घरे आ रहा, कहिस कि बड़की अम्मा हो, बड़की अम्मा हो, मम्मी हमरे बलाई, तब हम गए न तो कही चलो तूर लावा जाए, यही हम्मा बलाय लइके आई है। ए जिज्जी, झूठ ना बोलो जिज्जी, एका बताई दी था नहीं तो। हाँ, तू अपने झिनकनक पठाए रहू हमरे घरा और कहियो जाओ बलाय लाओ, तब हम आए ना तोरे घरा, तब तू ही कहियो चलो ललका के रम तूर लावा जाए। बस, बस, बहुत होइ गया, चुपाई मारे रहा तोरे दुई जनी, अब हम कलुआ बलाई था, रह जाओ तोरे दुई जनी। कलुआ, कलुआ रे, कलुआ। हाँ ललका काकी, हाँ, का होइ गया बताओ तो। अच्छा कलुआ, तही बताओ, तही बताओ, हम तोका बड़की जिज्जी घरे पठाए रहन कि जाओ बलाए लाओ, चलो टमाटर तूर लावा जाए ललका के रन, नाई पठाए रहन ना तोका बड़की जिज्जी घरे, यानी बड़की जिज्जी झिनकना आ रहा हमरे घरे ना। हाँ कलुआ, बताओ सही सही, बताओ, तै हमरे घर आए नाई रहे कि हमरे मम्मी बलावत ही, चलो ललका काकी के रन टमाटर तूर लाओ, बताए रहो तू ना, तू आए हमसे कहे रहो ना। बताओ तो कल्लू बताओ, आज तू ही बताइबो कि चोर बा कि नाई बा, बताओ तो कल्लू। देखो ललका काकी, जौन कहा तौन सही सही कहा। हमार मम्मी, हमार मम्मी हमसे कहे रहे कि जाओ बड़की अम्मा से कह आओ कि चलो ललका काकी के रन टमाटर तूर लाओ, तब हम बड़की अम्मा बतावे गए रहे, यही हमार मम्मी कहे रही हमसे। वाह रे दखिनहा, वाह, इतना झूठ तू बोलती हो। हे बड़की अम्मा हे, तू चुपाई मारे रहू, हाँ? हम तुम्हें बचा लइ जाब, तोरे ऊपर चोरी के इल्जाम नाहीं लागत है। आज ये दखिनहा के ना, ये बहुत हम्मा मारत ही, बहुत ही हम्मा मारत ही, हमार झोटा ओटा उखाड़ के मारत ही, बहुत हम्मा करिक्का करेठवा कहत ही। आज ना हम चोरी के इल्जाम इनके ऊपर लगवाए देब, ठीक बा? हमार बड़की जिज्जी कहियो चोरी कई नाहीं सकती, तू ही वरना बलाय के लइके आई हो, ठीक बाटे। वाह रे कलुआ, हरामी, दलिद्र कोढ़ी, हमरे पेटवा में जनमत है, तू वराई गए होते, उखरी परे हुआ करियो, करेठऊ, वराई जाओ तोरे रीनी धरे भगवती माई, लूटत है नाम लइके दबावत चली जाए, वराई जाओ, छिनाई जाओ। अब इन्हें से तू वराई जाओ तो बढ़िया रही, हाँ, मरत बाटे तू धसी गए हुए। मने बताओ, इतना झूठ तू बोलत बाटे, वरात आयो तू, तोरे रीनी धरे बाय। बस, बस करो दखिनहा, बहुत होइ गए, बहुत होइ गए। का तू हम बताई दी तो तू ही हमार टमाटर चोराई हुआ है, तू ही बड़की जिज्जी बलाय के लइके आई हुआ है। और ये तो बताई, एक टमाटर तोरे आँखी तक परा ना आई जब हम। और ये बड़की जिज्जी, तू जितना लिए हो ना, उतना तू अपने घरे लिए जाओ। और ये ना एक टमाटर ना दिया, हम बताई दी था। भैया और बहनी लोग, वीडियो को लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर करें।